और केहू बोलाइ ली कि बस तीने जने चला जाए? पूरा गाँव के बोलउबा तो पता चल जाई, जाऊ के ना मिली। अरे कुछ चर्चा बयाना लेबू कि बस अइसने हाथ झुलाओ चल दिए है? का चर्चा बयाना लेई? अब के जमाना दूसर रहा है, तब के जमाना दूसर रहा है। इतना भंडारा चलत बाटे ना कि मनई खाए वाले कम पड़ी जात हैं। हाँ तो चला फिर, काहे देर करत है, लौटऊ के बा संझा की। ई कहाँ लियाई आऊ हो पुरबहा? ई चंद्रशेखर आजाद पार्क के बाउंड्री है। अरे तो मेला में लियाई चलबू कि हियाँ तो कभो भी आई जाई सकी थी। चला बनवा पे कहूँ जहाँ नाश्ता वास्ता के दुकान होई। ए बहिन, तोहका तो हमेशा खाइन खाई सूझा रहत है। आई हो गंगा नहाए, पहिले गंगा नहाबू धोबू, पूजा पाठ करबू कि बस खाइन खाई सोचत हो? तोहका तो लियाई आवे व्यर्थ है, तू घरवई रहा करे तबे ठीक बा। हाँ तो काहे लियाई आऊ, जिन लियाई आई हो तू। अच्छा चला गंगा घाटे, झगड़ा जिन करइया। ई जौन ललका डिब्बा देखात बा ना, एकरे आगे जिन जाऊ, नहीं बुड़ी जाबू। अरे मनई की मर्जी, चाहे जहाँ जाए, तोहसी का मतलब? अरे सरकार पहिले नहीं चेतावनी दई दिहे बा, और ओकरे आगे जाबू तो बुड़ जाबू, तो केहू निकाली उकाली ना। जय हो गंगा मैया की। जय हो गंगा मैया की। जय हो गंगा मैया की। जय हो। अब की बार तो भीड़ उड़ नाही बाटे। भीड़ काहे नाही बाटे? भीड़ बहुत बाटे है। अब की बार हम लोग बहुत किनारे हई। तो संगम में चला फिर, गोड़ो रखे के जगह नाही बा। तो चल तू ना। हाँ, हाँ, चला। अरे मोरी मैया रे, देखत है पीपा के पुलवा पे कितना मनई भरा है। तू ही तो कहत रहो कि भीड़ नाही बा, अब ला देखा भीड़। चला यहीं नहाए लेवा जाए, यहीं से नहाए के चला जाए। ए पकौड़ी गरम गरम, पकौड़ी गरम गरम। ए जलेबी गरम गरम, जलेबी गरम गरम। ए गरम गरम, ए पकौड़ी गरम गरम, ए। ए जलेबी गरम गरम है, ए जलेबी गरम गरम है। आइए, आइए, 20 रुपया पौआ। खाबो करा लऊ जा, खाबो करा लऊ जा, 20 रुपया पौआ, 20 रुपया पौआ। ए आवा लई जा ना, ठंडाई जाई तोहार हिस्सा, बाद में मत कहा ठंडाई गए, गरम बा। लिहे जा, लिहे जा, लिहे जा। अरे हटा बहिनी अगवा से, देखी का बेचत बा। हट जात ही अगवा से, जहाँ देखिन खाए वाला ना हुआँ फाट पड़त ही, एकदम तोराई लेत ही नी। ए मनई, ये का बेचत है हो? करैला बेचत ही। सबेरे सबेरे हमइन मिला का तोहका? नाही, दोपहरे के 3 बज गवा। ई तो पकौड़ी छाने है। देखत यहाँ पकौड़ी छान के रखे है, गरम गरम बा। तब का पूछत या का बेचत है? का हम यहाँ डिब्बा में बंद करके बेचत ही का? कैसे दिया पकौड़िया? 55 रुपया दोना। अरे राम रे, 5 रुपया दोना बाजारे में, हुआँ गाँव में मिलत है, एन 55 रुपया दोना, 50 रुपया ज्यादा। अरे गाँव में खाए ले हो तो बहन जी, हियाँ का करी दौड़ी चली आओ इतना दूरी? जौन स्वाद गाँव में बा, तौने स्वाद इहूँ बा। और रही बात कुंभ मेला के, तो हियाँ जौन दुकान लगावे के ना, 40 लाख रुपया भाड़ा दिए ही, और 2 करोड़ कमावे। इहे पकौड़िया बेच के? चाय बेचे वाले मनई प्रधानमंत्री बन जाता है, और तू कहती है पकौड़िया बेच के? काहे नहीं? हल्के में लेती है का? नाही भैया, हम केहू के हल्के में नाही लेइत। लेबो जिन करो, नहीं भारी पड़ जाई। ए बहिने, तू का बेचत हऊ? बालम खीरा चूरन। रखे हऊ जलेबी, अब बतावत हऊ कि बालम खीरा चूरन रखे हई। सही में बहिन, तोहरे रतौनी होत ह का? ऐसे काहे बोलत हऊ? जब से आई हऊ, तब से अलबी तलबी छांटे हऊ। जब देखत हऊ कि सारा सामान रखा बा, तबो नहीं दिखात बा तोहका। पूछबो बेकार बाटे है, पूछ लिया, कौनो गलती कई दिया का? अच्छा, जलेबिया कैसे दिहू? 20 रुपया पौआ। अच्छा, एक पौआ में तीन प्लेट लगाई देता। 60 रुपया पड़ी। काहे? जलेबी चाहे एक पौआ ला, चाहे 1 किलो ला, जई प्लेट लगाउबू, तई रुपया बढ़ जाई। पुरबहा, जलेबी खाबू? नाही, हम जलेबी ना खाबै। ललको, तू खाबू? नाही, हमहू जलेबी ना खाबै। तब तू लोग का खात जाबा? बहन जी, अरे जवन कुछ लेके होई ला, नाही दुकान के आगे हटा, भीड़ मत लगावा, ग्राहक के आवे दे, ग्राहक लौटा जाता है भीड़ देख के। अरे तोहरे दुकनिया के लिए है ना, अब हियाँ ना खाबे तो कहाँ खाबे? तीन जने आए यहाँ, एक जने खरीदे यहाँ, अब भीड़ लगाए यहाँ। हियाँ जिन खा, हियाँ योगा होत है। अरे हियाँ ना खाई, हुआँ ना खाई तो कहाँ खाई? अच्छा खाए ला हियाँ, लेकिन हुआँ कूड़ेदान में सब डाल देबू कचड़ा। काहे, साफ सफाई करे वाले नाई हन का मेला में? अरे गंदगी न फैलावा तो काहे केहू साफ सफाई वाला ढूंढे? अरे इतना झमेड़ा होते तो मेला में आई ना होइत, आऊ होइत तो खाई वाला ना हेरित, और न खरीदबई करित कुछ। अच्छा खाई ला और जौन कुछ लेक होई तनी घूम टहर ला और चला जाए घरे, नहीं संझा होई जाई तो अम्मा हेरे लगी हैं। तई अम्मा से पता नहीं कितना डेरात रहत है, चलत तो है ना। अरे तनी मेलवा और देख लिहा जाए, तनी देख कहाँ भजन कीर्तन होत बाटे है। अरे भजन कीर्तन देखे लगबू ना तो यहीं रात बीती जाई। अरे हम कहे कि राती में मेला ज्यादा बढ़िया होत है, रुकते आज तो रात भर देख ले तो सुबेरे चला जाइत। हमहू सुने है कि रात में लाइट वाइट बढ़िया जलत है, अच्छा लागत है, रात में देख लिहा जाए तबे चली का घरे। हम त ना रुक पाउब, नहीं भैया बूढ़ा जान लेहिन, मार डलिहें जान। हम बूढ़ा से बहाना बताए का आई है। चल फिर और का हो करी अब, चल बस पकड़ा जाए चली। हियाँ तो कोनो गाड़ी वाड़ी दिखाते ही नहीं, नवखी वहीं रिक्शा खड़ा बा, चला वहीं बैठा जाए। हाँ तो रिक्शा पकड़ के चला चुंगी, वहीं बस मिली। देखा कितना बढ़िया बढ़िया बना बाटइ है। सोचे रहे कि चलत है घूमब टहरे, तोहका तो डर लागत बा अम्मा अम्मा के।